हे भैया, तू ही लाइनमैन हो? हाँ हाँ, बताओ, हम ही लाइनमैन हुई। कैसे आइब भै पावर हाउस पर? अरे कनेक्शन फनेक्शन जाए तेल लेवे मर्दवा, पहिले ई बताओ, लइटिया काहे नाहीं दियत हो? अरे दियई तो है भैया लाइनिया। अरे मर्दवा सामी, तू लाइन दिया लो कि मजाक करा लो? 10 मिनट देबो तो 4 घंटा काटे रहबो। ई बताओ लाइनमैन बाबू, या छत्तरवा भर के मेहररुए तोहर भौजाई उजाई लागत ही का, जौन मजाक करा लो? जाओ जाओ, वहीं अंदरवा इंजीनियर साहब हैं, वहीं से बतुआए लो। का इंजीनियर साहब से बतुआई बाबू, तू ही बताई दियो। जैसे बिस्तरा लगावे चलो, तैसे लाइट काट देत हो। अब बिस्तरा उठा के जैसे छत पे पहुँचन, देखन फिर लाइट आई गए, नीचे आयन, बिस्तरा बिछायन, 2 मिनट बीता, फिर लाइट काट दिहो। रात भर नीचे ऊपर, नीचे ऊपर करत करत जिंदगी झंड होइ गया है एकदम समझो। और ऊपर से दहिजरा के पूत मच्छर निचुआ डारत है। अब बड़की जिज्जी इहो बताई दो, जैसे खाना बनावे चलो, तुरंत लाइट कट जाई। अब मिक्सर के बिना कोनो कमवे नाहीं होत, सिलबट्टा तो अब घर में रह नाहीं गए कि जौन हाथ से पीस के बनाई दी। अब बताओ, काल संझक हमरे खाली नून रोटी खायन, रोटी बना रहा, सब्जी छौके चलन, लाइट कट गए, अनिहारे कैसे बनाई खाई? कोयला खतम हुई गया बाय, यही के नाते लाइट के कटौती हुअत है। अब झूठ बोले भर ना लाइनमैन बाबू, ना तो हमार माथा गरम हो जाई। आज 4 साल पहिले हल्ला भय रहा कि कोयला खतम होइ गए, 10 रोज का बचा है, अब आज तक खतम नाई भा, लाइट आवत बा। अब मान लिया खतमो होइ जाए कोयला, तो अपने गाँव में खतम हुई सिर्फ कि पूरा देशवा खतम होइ गए? जाओ जाओ, सब जने जेई साहब से बतुआओ, यह कुल बारे में हमार जानकारी ना है, जैसन वो कहला तैसे करीत है हम। अरे जेई साहब का करिहें हो, कल यहाँ संझक जब खाना खाए बैठन तो लागत रहा कि आलू फाकी हुए, और सार जौन अलुइया वाला उजरका किरौनवे हुआ ना, वो सार थरिया में मिल गए। दाल कटोरा में रखा रहा, हम जानी जीरा हुए, और करिया करिया पता नहीं कैसन किरौना रहिन, कुल भरा रहिन, वो आई गया कटोरा में। और अगर यह लइटिया रहा हुआ तो आँखी देखात, अब कुल आदत पड़ के बाजू रे का, तो अनिहार कह देबो तो कैसे काम चली? हम बताई दिया थे लाइन बाबू, लाइन कटौती से हम बहुत दुखी है। कल ही ऐसे गए रहन भंडारा में खाना खाए, और जैसे थरिया उठाएन, चावल धरिन, सब्जी के पारी आ, बस लाइटिए कट गए। अब हमरे थरिया में सब्जिया धरे के भुलाई गइन। अब हम अगोरत हई, अब आवे, अब आवे, और जब आइन तब तक पनीर कुल खतम हुई गए, हमें मिलबे न कीन। तोहरे लोग तो यही पावर हाउस के बगले कमरा पाए हो, और लाइट तोहरे घर में हमेशा रहत है, एसी लगाए हो, पंखा लगाए हो, बिंदास खात हो, जोरे जोरे और सूतत हो, जनता क कौनो ख्याल नाई है तोहरे लोग का। ई बताओ, हमरे लोग बिजली के बिला नाई भरी था का? अरे हम कब कहन है कि नाई भरत हो, भरत हो, भरत हो, सब जने भरत हो। हाँ, तो जब बिजली के बिला दियइत है, तो तोहरहू लोग लइटिया बराबर सही से दियावा करो, खाए पिए सोवे टाइम पे रहे, ई ना हुआ मच्छर निचुआ है। और नाई तो कहो तो गाँव भर के मनई के इकट्ठा कैली, तोहार और तोहरे जेई साहब के दोनों जने के बरवा नचवाई दी, तो अब सही हुई जाबो।